गोड़वा रे उठउबा? गोड़वा उठा दे। उठावा। ला। पालाग पंडित। हमेशा दुखी रहा। और बतावा। ए भाई, कैसे आशीर्वाद मानो तो तू? बस सारे यहाँ का आशीर्वाद। हाँ, बचई, पालागी। खुश रहा, खुश रहा, खुश रहा बचई। बोला। तोहके पता बंगला एक बात बहुत जरूरी। का जरूरी बचवा? अरे, तोहार मेहररुआ अगले जन्म में कुकुर रही। हमरे मेहरारू विषय में ऐसे बोला था। सरवा पगलाई गयो का? का हो पंडित? का बचई? का हाल बा हो? ठीक बा, ठीक बा, ठीक। गोड़वा रे उठउबा? गोड़वा उठा दे। उठावा। ला। पालाग पंडित। हमेशा दुखी रहा। और बतावा। ए भाई, तोसे आशीर्वाद मांगत तो तू। बस सारे यहाँ का आशीर्वाद मांगा था ससुर। पंडिते का अपमान करता, आशीर्वाद मांगा था। का बताई, पीठ बहुत तेज पिरात बा। हम कहे ऐसे गोड़वा उठवाए के गोड़ ले पर ले यार पंडित, तू तो यार अलगे आशीर्वाद देता। बस सारे यहाँ, कबो आगे न बढ़बे तुमने। तो हम जाई का? दूसर पंडित कै ली पूजा हुए, आज हम यहीं भी बुलाए आए रहे। हम कहे तो आज कुछ फायदा कराए नहीं पंडित आए, जौन तू कहो तो है डंडा गोजी लई भगावत है ना। अरे नाहीं बचई, रिसिया मत, आओ बैठे, आओ बैठ, बैठ। अब वहीं देखे कैसे। बैठा बचई, अरे रिसिया जिन, तू ही ऐसे करते गोड़ उठवावत है पंडित का। पीठ पिरात है पंडित, हम कहे रचे तोहरा सहारा ले ले, कोने दिन बदे है तू? अबे जवान ही है ना, बुढ़ा तो है ना। अरे तो पैलगी कैले चाहे तो यहाँ, पैलगी कैले चाहे तो तू उठा करवावत है, हाँ? तब आज पूजा हुआ हमरे घरे। अच्छा। हाँ, आवे के बा, हाँ? चला ठीक बाटे, ठीक बा, हम आई जाबे। ठीक बा। हाँ। आइया आराम से संझा के हुए 6 बजे पूजा बैठे। चला, केकरे घरे खाए बचई, हम चिन्हत ना है तुम्हें। अमित घरे के बगले घर है हमार। अच्छा। हाँ। चला ठीक बाटे। वही अमित लंगड़ की यहाँ का? हाँ, हाँ, लंगड़ की। अच्छा, लंगड़ की यहाँ से आई है? लंगड़ बगले घर है हमार। अच्छा, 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 हाँ। अच्छा, चला ठीक बा, ठीक बचई, जा। जा तो हम आवत है, ठीक बा? जा निकला। चला तब चलत है, हाँ? ठीक बा, चला। सरवा जवन पंडित बा, लंगड़ बंगड़ बनाए देत बा, तो पूजा मिला बा, चली पूजा सुनाई आई। पंडिताइन के बुलाई, देखी का करते हैं। पंडिताइन हो। हाँ भैया। आई यहाँ आवाज के। हाँ पंडिताइन, आज एकदम चमकत हउ, का बात बाटे? आज एकदम चमकत हउ, का बात बाटे पंडिताइन? का? चश्मा लगाए ले दिखात नाहीं बाटे हमें आज। अच्छा। बा एकदम पियरकी लगाए के कहत रहे, आज जात है पूजा सुनावे, ठीक बा? कहाँ? हाँ? कहाँ? जात है लंगड़ की यहाँ, वहीं पूजा सुनावे के बाटे, आवत है, ठीक बा? अच्छे हमार झोरवा ओरवा लेहे आऊ तू। हाँ। हाँ, जाए तो इसके पूजवा सुनाए आई, तो इसके कुछ दक्षिणा उक्षिणा मिल जाता है, पैसा वैसा बा ना आए भाई, जा, ठीक बा? चला, इंतजाम कर दी। हाँ, इंतजाम करा, इंतजाम करा, जाई फटाक से हम सुनाई के आई पूजा, कुछ दक्षिणा उक्षिणा मिलाई, ठीक बा? हाँ, ठीक बा। हाँ, जा। जाई का? हाँ, जा, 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 जल्दी लेके आवा। हाँ। अबू के लात खाबू तब अबू तू। आवत हई। मोटाई गयो ढेरे कहाँ? जा जल्दी से लियावा, जाए के बाटे, मैं पूजा सुनावे। ला। चला ठीक बाटे, हाँ, जाते पूजा सुनावे। चला। हाँ। ज्यादा दक्षिणा लिया। ठीक बा, ठीक बा। जा तू। जाके वायद कह दू पंडित गाँव पूजा सुनाओ, ठीक बा? चला, पंडित चला गए ना, हलुआ पूड़ी बनाए के अपन आराम से खाबे। पंडिताइन। का हो? पा लागी। खुश रहा, खुश रहा। और बतावा? बढ़िया, पंडित कहाँ गए हैं? पंडित गए पूजा सुनावे। और ता हाल समाचार बढ़िया बा ने? हाँ, हाँ। अरे, एक तुके बात बतावे के रहा, बहुत जरूरी रहा। का भैया? तुके पता लग ना है? बोला। अरे, पंडित अगले जन्म में नुनिया रहेन। ऐसन कैसन हो सकत है? अरे, सही कहत है। नहीं, ऐसा नहीं हो सकत। हो सकत, कहत है, वहाँ बात तू माने। ना हो पाए। अरे अगले जन्म में नुनियारन का थे, नून बेचत रहे अगले जन्म में। अब बताओ, इतने बड़े घराने की लड़की होके नुनियार ता बियाह कैसे होई एक ठे? नहीं, गलत बात होई। अरे नाही, इतना बड़े घराने की तू बिटिया हो, बतावे। हमार पंडित बहुत सही है। अरे ना, नुनिया है नोन, कुछ ना सही है। पंडित मरबो करी हमें। अरे कुछ ना मरी, कथे नुनिया है नोन, नहीं होता ना। अरे हमें ऐसे विश्वास नहीं बा। अच्छा, आज पंडित ही, तू उनके चाट के देख लो, अपने आप को पता चल जाए नुनिया है कि नहीं। चला ठीक बा। हाँ। आज हम देखब। आज तू देख लो, तू हमार बात मनबे नहीं कर तू। चला, आज बात तार मानब। हाँ, कबो झूठ हम बोले है ही? नहीं, झूठ तो नहीं बोले थे तू। तू इतने बड़े घराने की लड़की बता के नुनिया बियाह हो गई। चला ठीक है। चला, चला थे तब हम। चला, चला। पाले पंडित। खुश रह, खुश रह। ए पंडित, रुका, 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 रुका। का बचई? पालागी। खुश रहा, खुश रहा, खुश रहा बचई। बोला। तोहके पता बा ना कि बात बहुत जरूरी। का जरूरी बचवा? अरे, ताहा मेहरारू अगले जन्म में कुकुर रही। हमरे मेहरारू विषय में ऐसे बोला था, हाँ? अरे नहीं, गलत नहीं कहते, सही कहत है। हमरे मेहरारू तू कुकुर बोला, कैसे हमरे मेहरारू कुकुर बोल दिया तू? कुकुर नहीं, सही कहत है महाराज, अगले जन्म में कुकुर रही। मैं बतिया मनबे ना करते। का बात करते? हाँ, कुकुर रही वो अगले जन्म में। नहीं? हाँ। चला, आज हम देखी थे। हाँ, तू देख के बताया। देखी थे, अगर सत्य निकली, मार तोहार काम तोड़ दे, तोहार जान ले। कह दे हैं, अगर हम सही हो गए तब? अगर ई बात झूठ निकली, तोहार मार के हम गोड़ तोड़ा। अरे चला महाराज, चला, तू जाके देख ले है। चला, ठीक बाटे। चला, ठीक। पालागी। ठीक बा, खुश रहा। देख ला हमार बात तू। ठीक बा, अगर असत्य निकली, बड़ी मार मारा। अरे नहीं, नहीं, ऐसन बतिये ना हो बताओ, हमारे पंडिताइन के बारे में ऐसन हम गलत बोलबा, हम कबो गलत बोले है ही? अगर ई बात झूठ निकली, अरे हम कबो झूठ बोले है ही? मारत मारत तोहार गोड़ तोड़ देब हम, ठीक बा? देखा, एकदम कबो झूठ ना बोली पंडित, जौन बात मा क्लियर बा, कहा थे तहा मेहरारू के जन्म में कुकुर हौ, कुकुर रही, जाए पूछ ले तू। ठीक बाटे। हाँ। जा तू। हाँ, चला। जा, अगर ई बात झूठ निकली, बड़ी मार मारत हम, ठीक बा? अउ पंडिताइन, कुछ खाए वाए बनाए हो कि नाहीं? खाए वाए बनाए है। हाँ? हाँ। चला ठीक बाटे। रच के अपन हथवा देबा? ला। कैसन हमार हथवा चाटत है रे? हाँ? का पंडिताइन, काहे रोवत हऊ? काहे रोवत हऊ हो? का भा? हमार घरे वाले घरे जबरदस्ती शादी करवाए दे नुनियन से। नाहीं पंडिताइन, का कहत हऊ तू? अरे नुनिया ना है, पंडित है हम। हमें पता है तू। हाँ? तू हमरे संगे धोखा दे है। हम धोखा दे है? हाँ। हम धोखा दे, तू धोखा दे हो? तू हमें धोखा दे हो। तू धोखा दे हो, समझू? हम इतना बड़े घर की लड़की है, बड़े यहाँ आए, तू हमें धोखा दे दिया। हमें पता रहा होते तू अगले जन्म कुकुर ही रहू तो तोसे हम बियाह नहीं करी, समझू? तू तो कुकुर है। तू रहू कुकुर। हम कहाँ कुकुर रहे? काहे, तू कुकुर नहीं रहे अगले जन्म में? नहीं। टेढ़े के नाथ बतावत रहा मैं, तू कुकुर रहू अगले जन्म में। और सही में तू जब हम आए तुरंते हमार हाथ चाटे लगू तू। कुकुर हऊ तू अगले जन्म में। नहीं, गलत बात है। तोह के बताए नुनिया? नुनिया है, हम के बताए तोह के? लेकिन बताए के ना कि तुहार पति नुनिया है, पंडिताइन नुनिया है। सरवा बहुत हरामी बा, हमें बताए सक पंडिताइन अगले जन्म में कुकुर रहिन। बतावा। सरवा झगड़ा लड़ावत रहा, आज ओके मार के ओकर हम खोलरी निकोल देब सरवा। ऐसन बतावा, ऐसन झगड़ा लड़ावत घरे में, आज ओकर मार टंगरी तोड़ देब सारे के हम।